भइया बहिनी हरे लोगन, पूरा सावन बीत गया, पता नहीं यह दुनिया में हमार पगली कहाँ बा। पता नहीं जल उल चढ़ाए तो हमका माँगेस कि नहीं माँगेस भोलेनाथ से। और माँगे होई तो जौने दिन मिलब ना, कहे वाह, जय हो कालों के काल महाकाल। हाँ, माँगे रहे का दे दिया सीधा भैरव बाबा ही। हाँ, हैं? ई का चीज है यार? अरे, ई तो पासबुक है बैंक कौनो। हाँ, का लिखा बा? बैंक ऑफ हौदा। हैं? ई कौन बैंक है यार? बैंक ऑफ बड़ौदा तो सुने रहे, बैंक ऑफ हौदा। देखी तो का नाम बा। हाँ, ई नाम है लालता प्रसाद, बाप के नाम कांता प्रसाद। खाता में कितना है? 55,000। अरे बाप रे, 55,000। बस काम होइ गया, होइ गया काम। अरे बड़के पापा हो, अरे खुशखबरी बा, खुशखबरी बा। का खुशखबरी बा भाई? पड़ोसी कौनो निपुर गया का? ए, तू हमेशा पड़ोसिए के पीछे पड़ा रहत है। काहे ना? सबसे बड़ा दुश्मन तो हमार पड़ोसिए बा, जवन हमार तरक्की नहीं देखे चाहत। तो हम सोचे थे निपुर जाए, ओसे बड़ा खुशखबरी और का मिल सकी? हाँ, वैसे तई काहे फाट पड़ा है? हाँ, पता है। पानी पियो, फिर बोल। अरे, हम कहत है बहुत बड़ी खुशखबरी बा। अबे चूतिया बोल बे, का खुशखबरी बा? है देखा, हथवा में का लिहे है। हाँ, हाँ, कारड है और का? कारड नहीं, धन मिला बा, धन, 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 धन। लगत बा दिनवा में गांजा पिए लागे का बे? अरे का देखा पहले। हाँ बे, लिखत बा एहमे बैंक ऑफ हौदा, हैं? हाँ, लिखत बे, लालता प्रसाद सन ऑफ कांता प्रसाद। हाँ, 55,000 है। तो एका का खुशखबरी है, मोबाइल पड़वा से दौड़ा है बे, हाँ? हमका भले लंठ जानत है, एक जुगाड़ बा, तू लालता प्रसाद बन जा, चला पैसा निकाल ले कुल। हाँ, कहीं गड़बड़ हो जाता हो? कुछ ना होई, नया नया बैंक खुला बा। हाँ, अबे लेकिन बैंक ऑफ हौदा बा कहाँ? अरे चला वहीं खुला बाटे। हाँ, चल चल जल्दी चल, चल चल चल। अरे हम तो तैयार है, चला तो हम। अरे धीरे चल, अरे आवा आवा, आराम से चलत ही। हाँ, अरे अरे, अबे रुक रुक, धीरे चल। अरे तो धीरे धीरे आवा, हमरे हाथे गोड़े आवत हा का, जौन ते फाट पड़त हा, बहराई पड़त हा, रुपया देके आ, कहूँ रुपये नहीं देखे रहे हैं। जिंदगी में पहली बार है, यह है कि आखिरी पीढ़ी है, पैसा देके आ, उठा, हम उठाउब ना। हाँ, अगर हमें से कुछ दे और अपने हिस्सा में से उठाउबे। सही में एक नंबर के लालची है। आवा जल्दी। अरे साहेब, अरे साहेब। क्या है? अरे साहब, पैसा निकालना था। जाओ निकालो यार, यहाँ दिमाग मत खाओ। अरे यार, सब बैंकवा वाले के यही हाल ही होता है। हाँ, खुद 4 नंबर पे बैठा रही है, कहीं कि जाओ 4 नंबर पे। साहेब, ए साहेब। क्या यार, दिमाग मत खराब करो, देखो काम कर रहा हूँ ना। जाओ वहाँ बैठो, खाली हो जाऊंगा तो आने का। अरे साहेब, एक बार देख लेते हैं, पैसा निकाले के बहुत जरूरी है। अरे साहेब, देख लेते हैं, बड़ा दिक्कत बाटे। हाँ। लाओ इधर देखता हूँ, देखो खोपड़ी में खड़े रहोगे। अरे अरे यार, एकदम दिमाग से पैदल ही होगा, हाँ? डायरेक्ट पासबुक लेके आए हो, हाँ? जाओ पहले वो फॉर्म भर के लेके आओ। चलो यार, दिमाग खराब कर देते हैं, पता नहीं कहाँ कहाँ से आते हैं गाँव वाले। चल। देखे, ई सरकारी बैंकवा वाले की है हाले रहत है, पता नहीं काहे एकदम जर भुन जात हैं यार, मनई के देखते ही मन। हाँ, अबहीं कौनो बड़वार मनई होते ना तो जीजा या दामाद जैसा बैठो सर, बैठो सर करते ना। और गाँव वाले के देखन तो इन्हन के मूड़ पिराए लागत है। सही कहे बड़के पापा। अरे यार, तुम लोग अभी गए नहीं, हाँ? यहीं खोपड़िया पर बैठे हो, हाँ, खड़े हो, जाओ वहाँ फार्म भरो। साहेब, हम ई कहत रहे ना कि साहेब पढ़े लिखे कम है, अब आप ही भर देते। ऐसा है, बैंक का कोई कर्मचारी ये फार्म नहीं भर सकता है, पैसे वाला, समझे कि नहीं? जाओ वहाँ पे बैठे हो कुछ अदर लोग, वहाँ पे भरवाओ, जो करना हो सो करो। हाँ, हटो यहाँ से, एक तो वैसे ही खराब है। हाँ, ये चेक पास नहीं हो रहा है, दिमाग खराब है वैसे ही। हाँ, ये पता नहीं कैसे कैसे काम है, जब देखो हमारे बैंक का सर्वर ही डाउन हो जाता है। ले साहेब। ठीक है, चेक करता हूँ। हाँ, लालता प्रसाद, सन ऑफ। हाँ, यही है साहेब। हाँ, क्या नाम है? बनवारी प्रसाद। क्या बोले? हाँ, क्या, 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 क्या? अरे साहेब, इनकर ई घरे के नाव है बोलावे वाला, बाकी जौन नौवा लिखा बा उहे नौवा है। हाँ, लालता प्रसाद। और इनके पिताजी का नाम? अरे साहेब, बूढ़ पुरनिया का नाम नहीं लिहा जाता है यहाँ। अब का बताई, अब लिखा बा जवन उहे है। नहीं, बताओ तो, मैं सुनना चाहता हूँ। अरे साहेब, जे हम दुनिया में है ये ना, अब ओकर नाम लेके का करा जाए, जाए दे, और का है। एक बात बताओ, ये जो इसमें फोटो फिट हुई है, उसमें तो बड़े जवान हैं, हाँ? और ये साक्षात इनको देखने में मालूम पड़ रहा है जैसे लकवा मार दिया है, हाँ? छुहारा हो गए हैं सूख के, हाँ? लौकी समूह है, बताइए। का बताई साहेब, इनकरे चिकनगुनिया और डबल मलेरिया होइ गा रहन। हाँ, 6 महीना से खटिया पे रहन बेचारू, हगत रहन वहीं पे। कैसो आज ठीक भएन, हाँ, बहुत उधार बाढ़ी होइ गया, हाँ। आयुष्मान कार्डो काम नहीं करे, पता नहीं कैसे बना रहन, का बताई, हाँ, कैसो ठीक भएन नीम के पाती साती पियाए से, तो अब आए यहाँ पैसा निकाले साहेब, पैसवा निकाल देतन, हाँ, आपके भला करतन। ठीक है, ठीक है। कुछ तो गड़बड़ है। ऐसा अंगूठा लगाओ। कौन वाला अंगूठा लगाई साहेब, गोड़े वाला के हाथे वाला? ए सुनो, यहाँ बकचोदी मत करो, समझे कि नहीं? हाँ, अरे राशन वासन लेने जाते हो कि नहीं यार? हाँ, कि 6 महीने में पहली बार ऐसे याददाश्त चली गई है का? हाँ? ए साहेब, कहत ही ना कि बीमारी से उठा है, इनकर याददाश्त काम नहीं करत बाटे, हाँ? ढेर दिन से रहन, हाँ, देहियो सड़ गई बा। हैं? फिंगर तो मैच नहीं कर रहा है। ऐसा है, जाके वहाँ बैठिए। हाँ, सर्वर डाउन है। हाँ, सब प्रक्रिया हो गई है, जैसे सर्वर बराबर होगा तो हम आपको बुला देंगे। हाँ, पैसा दे देंगे। बैठो वहाँ पे, चलो। ये पासबुक कौन ले जाएगा? यहाँ पर नहीं रखने का। हाँ। बैंकवा वाले मनइयन के देख केतना जर भुनका है जात हैं यार, खासकर पैसा निकाले आवा तब, आ पैसा जमा कराई रहा तो दमादे के तरह बोलइहीं, "आइए सर, आइए।" तेरी गई। इसका फिंगर भी मैच नहीं कर रहा है, हाँ, और तो और फोटो भी मैच नहीं कर रहा है, नाम भी अलबी तलबी बता रहा है, कहीं ऐसा तो नहीं है फर्जी है? हाँ, एक काम करता हूँ, साहब को फोन करता हूँ, हाँ, सारा दूध का दूध, पानी का पानी हो जाएगा। हेलो, हाँ, इंस्पेक्टर चालू पांडे जी, हाँ, बात ऐसे है ना कि, हाँ, ठीक है, ठीक है, जल्दी आइए, हाँ, बैठा के रखे हैं। कहत ही साहेब। हाँ, बोलो। मोबाइल नंबर लिंक करवाना था। हाँ, हो जाएगा, बाद में आना। साहेब, एटीएम का अप्लाई करे के रहन। हाँ, ठीक है, हो जाएगा। साहेब। अब क्या है? पासबुक नया लेके बा। हाँ, हो जाएगा लंच के बाद। अच्छा, एक बात बताओ, सब एक ही साथ करना था, हाँ? अभी तक कहाँ सोए हुए थे? साहेब, एक और काम बा। हाँ, बोलो फटाफट, जो होगा लंच के बाद। साहेब, खतवा खुलवावे के बा। क्या? हाँ साहेब, जब खतवा खुली तब एक साथे सब मिली ना। इसका मतलब अभी तक खाता ही नहीं खुलवाए हो, हाँ? अरे काहे चूतिया बना रहे हो, हाँ? जाओ वहाँ आगे काउंटर पे बैठ के खाता खुलवाओ, जो प्रक्रिया हो करो, समझे नहीं? यहाँ खोपड़ी मत खराब करो, यहाँ खाली पैसा निकलता है बस। चलो यहाँ से, दिमाग खराब कर दिया हो। हाँ मैनेजर साहब, बताइए। ऐसा है, वो दोनों बैठे हुए हैं, हाँ। अरे ओ, यहाँ आइए। हाँ, बतावें साहेब। हाँ, क्या नाम है, लालता प्रसाद? हाँ, हाँ साहेब, हाँ। एक बात बताओ, लालता प्रसाद नाम है तुम्हारा? हाँ साहेब, हाँ। आगे आओ, पैसा देता हूँ। इतना बड़ा रकम है, साथ में चलूंगा, घर तक छोड़ूंगा नहीं, चोरी चकारी हो जाएगी ना, तो जवाबदारी कौन होगा? सरकारी को बोलोगे, पुलिस प्रशासन पे उंगली उठाओगे। जल्दी दे साहब, बहुत जल्दी बा, बहुत जरूरी बा। हाँ, जाए के बा दवाई पे। अरे साहब, काहे मारत हन? अबे, ये जो पासबुक है ना, ये लालता प्रसाद का है, हाँ, और तेरा नाम बनवारी है, हमने चेकिंग कर लिया है। और वो व्यक्ति जो है, अंगूठा छाप है, और तू यहाँ पे साइन कर दिया है, हाँ, इससे साफ साफ पता चलता है। और फोटो भी नहीं मिला, हाँ, तू बोला कि बीमार है, चूतिया बनाता है, और सबसे बड़ी फिंगरप्रिंट नहीं मिल रहा है खाते में, हाँ, दिन दहाड़े लूट मार हमारे रहते हुए। अरे साहेब, हम कुछ नहीं करे, ये जौन कुछ करेस, इहे लड़का करेस। अरे साहेब, हमका छोड़ दे, हम तो नान के लड़का है, हमका गिरा हुआ पासबुक मिला रहन। अबे गिरा हुआ पाएगा तो कुछ भी करेगा, हाँ? अरे छोड़ दे साहेब, हम तो नाबालिग है, हमका का मालूम, हम इनका लगे लइके के जेकर हो जाए, ते कहन के देख का जरूरत है, 55,000 रुपया बा, चला निकाल ले, हमका मार पीट के ले आए साहेब, हमका छोड़ दे, हम तो लड़का है। वैसे ये सही कह रहा है, सारी गलती तुम्हारी है। हाँ, क्यों बे बनवारी लाल, तू इस लड़के के साथ मिलके बहुत धोखाधड़ी किया है लोगों में। हाँ, तेरा रिकॉर्ड मैंने चेक किया, जैसे ही ये साहब फोन किए मैनेजर साहब, वैसे मैंने इंक्वायरी किया। हाँ, तेरे बारे में बहुत लंबी लिस्ट है, चल थाने में। अगर थाने में जाते समय आड़ी बाड़ी किया, इनकाउंटर कर दूंगा। ले जा, ले जा साहब, हमार खोपड़ी खराब होइ गया बा इन्हन दोनों की वजह से। हाँ, ले जा, ले जा। ये दोनों को इतना कुटाई करना है, इतना कुटाई करना, जिंदगी में ये लोग सोचे कि कहाँ फंस गया था। हाँ, दिन दहाड़े डाका डाल रहे हैं, बताइए। ये पासबुक रख लीजिए, हाँ, और अकाउंट नंबर में देखिए, उसमें फोन नंबर होगा, उस व्यक्ति को फोन कीजिए, हाँ, और उसको दे दीजिए, बेचारा गरीब। हम ये दोनों को ले जाके बढ़िया से खातिरदारी करते हैं थाने में। हाँ, यहाँ तो बस टेम्परेरी हुआ है नाश्ता पानी, बाकी पूरा बफर सिस्टम तो बाकी है इनका। मैं क्या कहता हूँ पांडे जी, इनको तो नैनी सेंटर में डाल दो, आजीवन कारावास में। हाँ। पहले 2 दिन इनको पिटाई करूंगा, जम के कुटाई, उसके बाद इनका चालान करवाऊंगा। हाँ, एफआईआर रजिस्टर भी एक बिना किए ही ठोकूंगा। हाँ, ताकि किसी नेता होता का फोन आए तो बोल दूंगा रजिस्टर्ड है ही नहीं है। हाँ, केस ही नहीं है, अरेस्ट ही नहीं किया हूँ अभी तक, ऐसा कोई केस ही नहीं आया है। हाँ। अरे साहब, छोड़ दें, छोड़ दें। अरे साहब, हम कहे कुछ ले दे के छोड़ देते हैं। पुलिस वाले को रिश्वत देता है, हाँ? रंगे हाथ पकड़ा गया, पुलिस वाले को रिश्वत देता है, हाँ? चल, अब रिश्वत देने के आरोप में एक और आरोप गढ़ दिया तेरे ऊपर। चल। अरे बड़के पापा, हम तो कहते हैं ना, साइड में ले जाके कुछ ले दे के बात खत्म कर देता, नहीं जेल जाए पड़े तोहका। हमका? तै ना चलबे साथे का? अरे वो नाबालिग बच्चा है, हाँ, वो बाल सुधार केंद्र में जाएगा, हाँ, 6 महीने के लिए। और तुम जाओगे jail, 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 Naini central jail. अरे साहब, पैदल ले चले ही का? तो क्या तुम्हारे लिए BMW मंगाऊं? हाँ, जीप खराब हो गई है थाने की, पैदल ही ले चलूंगा। हाँ।